दाल भात तो चुरई लिहन भइया, ज्यादा कौनो परेशानी नाय भय हो। कुकर वाला सिस्टम बढ़िया बा भाई। ना अदहन डारे के परन न फदहन। कुकरे में चाउर धोए के डार दिया, आराम से 2 मिनट में सीटी आ जाए, दो सीटी में भात तैयार हो जाए। लेकिन का बताई भइया, बिना रोटी के हमार खनवई नाय चलत। अरे हो देखा, तउआ रखे है, ये तो तउ गवा। आवा भाई जल्दी अटवा सानी, का बताई हमें जाने में पनिया ज्यादा होइ गए का? ए, तेरी गई तो पिसना एकदम गिलपकना होइ गया यार। भइया जतना मजा रोटी खाए में बा ना, वसे ज्यादा मेहनत भाई रोटिया बनावे में बा। लेकिन का बताई भइया, बिना रोटी खाए हमार काम ही न चले। अब कौनी खान तो रोटिया बनवहिन का परे भाई। भइया जब तक हम रोटी वोटी बेलत हई भइया, तब तक तोरे सब वीडियो के लाइक कर दिया जा, शेयर कर दिया जा भइया। हाँ, वीडियो के लाइक करे भुला जाते राजू, बाद में कह दिया बहिन से लाइक। अब भइया पूरा जांगर तो लगा दिया था आटा गूथे में, अब देखित भाई रोटिया कैसे बनत। हाँ भइया, सुने है कि जतना बढ़िया आटवा गूथे रहा, उतना नीक रोटिया बनत है, उतना बढ़िया फूलत है। मोटका गए है नैहरे, जाए दिया, वहीं जाए मरे नैहरे में, चाहे जवन करे। मोटकी गैस भाई जान लिया हमार बहुत खर्चा बची जाए, बहुत खर्चा बची जाए। राशन पानी, आटा, चाउर, नून, तेल सब भइया हमार जान लिया, अब 1 महीना ले आओ तो 4 महीना खा बैठ के। अरे उ मेहरारू थोड़ा रही भइया, अरे उ हाथी रही हाथी। अरे भइया हम ही जानत हई, जस हम झेले हई ना, केहू दूसर हुअत तो भइया अब तक ऊपर सिधार गा हुअत। बतावत हई भइया, महीना भर के रसनवा 10 दिन ना चले, एक्को हफ्ता ना चले, सब स्वाहा होइ जात रहा। अरे तो मोटकी के देहो भाई वैसे बा, खाए खाए एकदम हमार कुल धना मोटाई गए बा, चर्बी चढ़ के रही वकरे। ले गए अपने नैहरे टैहरे, वहीं जाए मरे अपने नैहरे में, चाहे जवन करे। कम से कम हमार तो जिंदगी अब आजाद होइ गए, अब अपने आजादी से रहब, बनाउब, खाब, आराम से मौज करब। सब तो सही बा भाई, लेकिन ये रोटिया वाली दिक्कत बहुत ज्यादा पड़ती बा। अरे यार, गैसिया निकल गए का? ए भाई, आटा साना साना तो हमार हालत खराब होइ गए। अरे ए यार, ये सर्दी जुकामो होइ गया बा, हमें का बताई। अरे यार, ई नाक वाक बहत बे, हम तो डरात हई अटवा ना चुइ जाए नकिया। हाँ भाई, ना नाक वाक चुइ जाए अटवा तो ससुर रोटियो नून खान लागे। अरे बनवारी बेटवा, ई का करता हो? देख्या नाहीं त आटा साना साना थाकी मारे चड्ढिया मा। हाँ, इतना काँख काँख के आटा सानत हा राजू। अरे बुढ़ऊ, चाहे हम काँख के सानी, चाहे पाद के सानी सारे, तुमसे कौन मतलब बा? कहाँ तू बुढ़ऊ हमरे घर में घुसरा चला आवत है? अरे तन्हन हमरे घर के धर्मशाला समझे है, जब मन कहा तब सारे मुंह उठा के चला आवत है। अरे तन्हन के बंदोबस्त करे के परे। अब सारे पूरा बाउंड्री घेरवाए के ओकरी बाद सारे लगाए देब कटहवा तार, कौनो सारे अंदर ना आए पउबा तन्हन। अरे बेटवा, जानत हई रोटी बनाए ना पावत हा, ऊपर से गुस्सा हमरे ऊपर निखारत हा। हाँ, हम ना बनाए पावत है रोटी। आवा सारे बनवाए दे तुहिन। आ गया बुढ़ऊ सारे, नहीं तो हमार दिमाग खराब है। अब्बे सारे यहीं बेलना उठाओ, मार मार यहीं गिराए दे सारे। ए बनवारी बेटवा, हम थोरी सालन मांगे आए रहन हो, कुछ बनाए हुआ दाल सब्जी दे देते भैया। भाई हमरे सालन नाय बना बा भाई, अब भूख लागी बा बहुत तेज। अब्बे दे दिया बुढ़ऊ सारे तुमका सालन, सालन मांगे आए हैं सारे, फ्री मिलत सब्जी। आ गया बुढ़ऊ सारे, नहीं तब्बे है जरते चैला सारे छुआउब, भगबा। ए बेटवा, काहे गुस्सात हा हो? ठीक मारा हम तुमका पहिले समझाए रहन बेटवा कि दुल्हनिया के रोक लिया, मनाए लिया, कौनी खान जाए ना दिया, नहीं त पछताबा। अब पछतात हा। लागत बा बुढ़ऊ सारे तोहार बेद निकचाने बा। आपन भलमनसी चाहा तो सारे भागिन जाया हियां से। नाहीं त हमार खोपड़ी खनकतीन बा, अब्बे सारे तुमका उठाए उठाए यहीं मारब। अरे बेटवा, दई देते थोरिक सलनवा, चला जाइत हो। सारे बुढ़वा, सालन ना अब्बे तुमका बेलन से मारब सारे। भागा भैया, नाहीं ती बनवरिया सार मार डराए। मेहरारू गुस्सा सार हमरे ऊपर निखारत बा। सुन लिया बुढ़ऊ सारे, दोबारा हमरे घरे देखाए ना पर्या। भाई का बताई, मेहरारू से छुट्टी मिली तो एन्हन सारे दुई पनौती है। ई और सुखवा, एन्हन दुइनो सारे हमें जिए ना दइहें सुकून से। रे हुआ देखा हमार तउआ भरी जात बा, का बताई। आवा आटवा जल्दी जल्दी सानी, होई तो गा बा हमारी जान। जल्दी सान के भाई लावा रोटिया बनाई, करी बात खाई मजे से यार। अब भाई बेली कौनी खान रोटी, सब चीज तो भाई बनाई ले, लेकिन सबसे बड़ी दिक्कत यही रोटिया बेले में रहत। देखा तहा यार, इ तो ससुर जैसे चरकोन्नी बन जाती बा रोटिया। अरे यार, इ रोटिया कैसे बनत बा चरकोन्नी? हरिया जात बा, कभो हरिया चली आवती बा। का बताई यार, रोटी बेले के सीख ले होई बचपन से तो बहुत बढ़िया रहत। इ तो यार अलगे डिजाइन के रोटी बनती बा। यस रोटी तो भाई पूरे दुनिया में केहू न बनाए होए। इ तो अजीबे रोटी बनती बा यार। अरे भैया, ई रोटी तो भाई लुकवा खाए लायक बा, नाहीं केहू देख ले यार तो बहुत बड़ी बेइज्जती होई हमार। चला, कौनो बात नाहीं, हमरे घर में के देखही ना आवत बा, हमहीं नाहीं अकेले, आराम से जैसे बन के बनाउब, जैसे बने वैसे खाब, देखा जाए। ए भैया, तोहरे सब भाई रोटी वोटी बनावे के सीख लिया जाए भैया, नाहीं तो हमरे जैसे हाल होए भाई, मेहरारू रिसिया चली जाई नैहरे तो ऐसे बनउबा रोटी। अरे रई, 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 रई। भैया, चुलबुलवा के माई गए से हमें बस एक्कै दुख बा। चली गई चुलबुलवा के माई, हमसे ई रोटिया हो कैसे बेलाई। अरे कैसे बेलाई भैया, कैसे बेलाई, रोटी ना बेलाई तो काऊ हम खाई। चली गई चुलबुलवा के माई। वाह, वाह बनवारी भैया, वाह, क्या दर्द है आपकी आवाज में। कुछ नहीं, सुखिया कैसी तैसी। अरे हियाँ हमार दर्द देखे आया। ए बनवारी भैया, एतना काहे गुस्सात हा? ओ, ई का बा हो? ई रोटी बनावत हा कि चिरई के टांग बनावत हा? सारे सुखवा, ज्यादा हमार दिमाग खराब ना किहिस, हमरे गुस्से लाग बा सारे। अब्बे ज्यादा दिमाग खराब है सारे, ही उठा उठा पटका सारे हगी मरबा। ई तो भागिन जाया सारे हियाँ से। अरे जैसे हमसे बनत बा हम बनावत है सारे, हमें खाए के बा सारे, तुमसे कौन मतलब बा? अरे भैया, रोटिया नाय बनाए पावत हा तो गुस्सवा हमरे ऊपर निकारत हा। कहत हई सारे सुखवा, भागिन जाए हियाँ से। आए सारे हमार खोपड़ी खराब बा, अब्बे सारे तुहिन का मार के ही भूज के खाब। एक तो रोटी नाय सही से बेलाती बा, और ऊपर से सारे ये ना नाय खोपड़ी खराब करता है। अरे भैया, हम एक ठी चीज मांगे आए रहन हो, हमरे खिया नून खतम होइ गा बा, थोड़ी नून दइ देत्या, और थोड़ी तेलो दइ दिया भैया, तेलो हमार खतम होइ गा बा, दइ दिया भैया बनवारी, बहुत इमरजेंसी बा भैया। अब्बे दियब सारे तुहका नून, नून दियब, तेल दियब और सारे भाला लइके पेल दियब। रहे दे सारे बल्लमवा निखारे, अब्बे तुहका नून और तेल दियत हई। अरे रहे दे, रहे दे बनवारी भैया, जात हई। अरे मोरी माई हो, भागा नाहीं ती बनवारी मार डरइहैं। हाँ, भाग है सारे सुखऊ। अरे नूनवा तेलवा ले जा। अरे रहे दिया भैया नून तेल, रहे दिया, हम बिना नून तेल के सब्जी बनाए लियब। आवा सारे, अब्बे देत नून तेल सरऊ। अरे भैया का बताई ना, सारे कौनो चीज लावे के ना कहा, पैसा एक्को रुपया खर्चा ना करिहे, सारे खाली मंगनिन से आपन काम चलावत है। जब देखा सारे तब्बे हमरे खिया आए जाते मंगनी मांगे। कब्बो नून खतम रहत, कब्बो तेल खतम बा, कब्बो हई, कब्बो आलू नाई ना, कब्बो प्याज नाई ना। ओ जौन मोटकी रही हथिया, वका एनन सारे पलझुआए लिए। पलझुआए पलझुआए सारे हमार आधा घरा लूट ले गए एनन। अब आवा, अब आवा जब सारे मंगनी मांगे तो बताई थी। लावा भाई रोटिया बेली, नाहीं तो एनहन के जाती सारे का रोटियो ना खाए मिले हमें। हुआ देखा रोटिया पलटहिन का भुलाइ गएन। दा तेरी के, यह देखा होइ गया भरभंड। इतनी मेहनत कई के तो कौनी खान गोल गोल रोटी एक ठी बनाए रहन, ससुर वहौ बरी गए। का बताई बुढ़ावा सुखवा जाती हमार रोटी जरी गई। अरे हमार रोटिया बरी गई, अरे हमार रोटिया। अरे बेटवा बनवारी, ए बनवारी। हाँ भाई, के आए गोहरावै लाग? बनवारी बेटा, अरे कहाँ हया हो? घर में केहू बा कि नाय? अरे के हुआ हो? अरे नाव गाँव बताउबा? भाई हमें छुट्टी ना है ना, भाई हम बिजी है। अरे बेटवा दरवाजवा खोलबा राजू कि नाव गाँव पूछत हा? अरे पहिले बताउबा के हुआ के ना? अरे भैया रिश्तेदार होई तोहार, दरवाजवा खोला हो। रिश्तेदार? अरे यार का बताई, रिश्तेदार यार बहुत गलत टाइम पे आ जाते। तनी देखी तो यार कौन रिश्तेदार आए गए। अरे फूफा तू? जय राम, जय राम फूफा। जय राम, जय राम भैया। अरे का करत रहे बेटवा घरा मा हो? बहुत देर लगाए दिहा राजू। कब से मुहारे चोकरत हई, गोहरावत हई, केहू बोलते ही ना है राजू। कहाँ रहे, का करत रहे? अरे फूफा छोड़ा ई सब, थोड़ी काम करत रहन हो, जरूरी वहीं फंसा रहन। बुआ ना देखाती है, बुआ ना आइन का हो फूफा? अरे बेटवा, तोहार बुआ ना आइन हो, हमहीं चला आयन। बहुत दिन होइ गा रहा, हम कहन चली ससुररियो टहरी आई। अरे ठीक किहा, ठीक किहा फूफा। यही झोरा में मिठाई उठाई लाया है का फूफा? लावा, लावा मिठाइया खाई। अरे बेटवा, वो मिठाई ना आ हो। मिठाई ना? तब यार फूफा का चला आया वैसे छूछे? ई झोरा में भांटा आ हो, तोहार बुआ कहिन ले जा भांटा दे आवा। ए यार फूफा भांटा लइके आया है ये ससुरारी में, जे तुहू जैसा है। अस कंजूसा मनई तो हम कहूँ देखे ना है। सार देखता हो। हमार बुआ भैया जरूर पैसा वैसा दे होइहैं, मिठाई उठाई ले जाए था जाना। ई सार है बहुत बड़ा दरुहा सार, दारू पिए के ताईं सार पैसा रख ले होए चोरवाई। और राही में आवत के केहू खेते मा से भांटा वांटा सार तूर ले होए, कहे होए ले चली ससुरारी में है दई दियब, इस बदगाई दियब गदहरन का। अरे बेटवा, अब सोचबा विचरबा कि चला राजू घर में बैठउबा उठउबा, पानी वानी पूछबा? चला चला, अब्बे दियत हई तुहे दाना पानी, जौन भांटा लाया है सारे अब्बे भूज के खवाउब। अरे बेटवा, ई का कहत हा? बाकी दुलहिनिया नाय देखाती बा हो, बाय नाय का घर में? नैहरे चली गई उ। नैहरे? का कौनो शादी बियाह परा रहा का नैहरवा में? शादी बियाह ना, झगड़ा कइके गए हैं मोटका हमसे। कसम खा गए हैं मोटका कि दोबारा ये घर में लौट के अइहैं ना। अरे बपाई रे, ई सब होइगा राजू, हमरे सबका पता नाहीं चली। का पता चले तोहरे सबका? अरे बहुत भले भाव जाना, हम तो बहुत खुश हई, बहुत खुश हई। अच्छा छोड़ा ई सब बात बेटवा। अरे हम कहत हई बेटवा कि सबेरवा भिनौखे से निखरा हई जाना, बिना कुछ खाए पिए घर से, तो भूख लाग बा बेटवा, हमें कुछ खाना पीना बनाया है कि नाहीं? चलते हैं बेटवा, परसते हैं यार, कुछ खाना वाना खाई तो ओकरे बाद फिर बात बतकही हुअत। आवा आवा, चला फुफ्फा, बहुत बढ़िया टाइम पे आइगा है। खाना वाना सब रेडी है, खाली रोटी बनावे का है। चला रोटी बनावा और खावा जाए फिर। रोटी बनाई? अरे बेटवा, हमसे कहत हा रोटी बनावे? और का फलाने से कहत हई? खाबा तू तो बनाए के? चल के रोटी बेला बनावा, ओकरी बाद खा। अरे बेटवा, नात बात से रोटी बनवाउबा हो? नात न पात, खाना खाए क होए तुहे तो चल के रोटी बनवावा जाना, से फ्री ना खाए मिल जाए। अच्छा चला बेटवा, चला बेल देई जैसे बने हमसे। हाँ चला चला। अरे फुफ्फा, तुहे तो एक्सपीरियंस होए राजू। हाँ हमें पता बा सब, घरे तुहिन खाना बनावत है, रोटी वोटी तुहिन बनावत है। एक दाईं गा रहन तो हम देखे रहन तुहे रोटी बनावत है। हाँ। अरे अरे बेटवा, धीरे बोला, धीरे बेटवा। ए बेटवा, ई सब बात केहू से बताया ना जाने। हाँ हाँ चला, हम केहू से ना बताउब हो फुफ्फा, चला पहले तू रोटियां बेला तो बताई हम। हाँ, बेले रहा फुफ्फा, जल्दी जल्दी बेले रहा, जना जल्दी बेलबा उतना जल्दी खाए के मिले। अरे बेलत हई बेटवा, बेलत हई, का बताई, बहुत गलत टाइम पे आ गए हम। अरे बहुत सही टाइम पे आ गया फुफ्फा, रहा 10-15 दिन आराम से ही रोटी बेल के खावा जाए। तो भैया, अबहीं भैया एकरे आगे और बढ़िया बढ़िया कॉमेडी आए, तो भैया वीडियो के लाइक कर दिया जा और शेयर कर दिया जा भैया, और जे चैनल ना सब्सक्राइब किए हो तो भैया चैनल सब्सक्राइब कर लिया जा। हाँ, अबहीं तो फुफ्फा के बढ़िया से खातिरदारी करब भैया। हाँ, देखा भाई।